ए चुलबुला के बप्पा, सुनत हा? हमरे ताईं एक ठी कलकत्ता से जाके साड़ी ले आवते जाना। सुने है कि हुआँ बहुत बढ़िया नीक नीक साड़ी मिलत हिन। कलकत्ता ना, अब्बे इंग्लैंड से तोहरी ताईं साड़ी ले आउब मोटकौ। 72 ठी साड़ी खरीद खरीद वही पेटी में तैयार रखे है, वही तुमका कमी पड़ी बा। अरे चुलबुला के बप्पा, काहे गुस्सात हा? अच्छा चला चुलबुला के बप्पा, गुस्सा ना, साड़ी रहे दिया लावे के ताईं, जवन पुरान धुरान बा वह पहिर के गुजारा कइ लियब। लेकिन हमरी ताईं एक ठी सोने के झुलनी गढ़ाई दिए जाने चुलबुला के बप्पा। हाँ, 2-3 साल होइगा, अबहीं हमरी ताईं कौनो चीज बकस नाहीं खरीदे है। एक ठी सोने के झुलनिया चल के सोनार किहाँ गढ़ाई दिए जाने हमरी ताईं। मोटका, हियाँ खाए ताईं आटत नाई ना, तुहका सोने के झुलनी चली गढ़ाई देई। सोना देखत है केतना महंगा भा बा, इनका सोने के झुलनी गढ़ाई देई। तकौ जवन बा वह पहिर के गुजारा करा। फरमाइश टरमाइश अब ज्यादा करियो ना हमसे। अउनी खानी राशन पानी के व्यवस्था कइ लियत हई, वह बहुत बड़ी बात बा। अरे तोहसे कहब कौनो चीज बेकार बा। माँ तो जान लिया करम फूट गए, भिखारी मनई से हमार बियाह होइगा। का कहिस रे मोटकी, है भिखारी? भिखारी है ये, हाँ, कहे वाली कौन बात बा? मोटकवा, अपन ई जबान जवन चलावत है ना, एका संभार के बोला। भाई जौने दिन हमार मूड खराब भा तो जान लिहू मोटकवा, तवन ना तवन होइ जाए। का कइले बा तू, का कइले बा बतावा? अरे का हो बनवारी, का आवा दुनो परानी कचर पचर करे हा? ओ तोरी ऐसी तैसी, सारे तोहन दुनो मिला फिर से चला आया रे। काली अबहीं सारे लाठी लेके खदेर के भगाएन, फिर से आइ गया सारे। पी ही कना का ऐसी तैसी। ए बनवारी बेटवा, थोड़े काम से आए है राजू, तू तो जब देखा तब्बे गुस्साने रहत है। अरे छेदी काका, एका बनवारिया के सारे के छोड़ा, हम तो कहत है चला दूसर पंडित कौनो देख लिया जाए। ओ देखा, इनका सराध करावे के ताईं बुकिंग कराए आवा गा है, ऊपर से अपने ऊपर ये आग बबूला होत है सरऊ। अरे काव कहा हो सुखे भैया, काव कहा? कौने काम की ताईं आया हो? ए बनवारी बेटवा, यह सराधवा करवावे के रहा हो हमहू का। पितर पख लाग गबा, वह सोचन कि हमहू सराध वराध करवाई देई। अरे छेदी काका, तो पहिले काहे नहीं बताया? आओ, आओ बैठा राजू, काहे खड़ा है हुआँ दोनों जने? आओ खटिया बैठा। करो का, 1 मिनट में आई गए हम। अरे, अरे, बनवारी बेटवा, कहाँ जाता हो? रुका, रुका, सुना राजू बतिया। अरे छेदी काका, आओ बैठा, बैठा। अरे दुलहिन, अब बैठे बैठे के टाइम नाई ना हो, बड़ा काम बा हमें। बता, इनका बनवारी का हम कुछ जरूरी बात करे आएन हो, देखा पता नाई कहाँ ये चला गए। अरे उनका पेट वेट खराब होइगा, होइगा वहीं लेटरिन वेटरिन में। इनका पेटा तो जब देखा तब खराब रहत है। अरे जब हचक हचक अतिया तक खाए लेइहैं त हगिहैं हइये दिने भाई। हाँ चला हो छेदी काका, चला, हाँ तैयार होइ गए, चला तोहार सराध बढ़िया से करवा देब। अरे अब बनवारी बेटवा, हमार सराध ना करवावे के बा, हमारे पुरखन के करवावे के बा। अरे हाँ, हाँ, वह, चला, तोरे बाप दादा जवन हुए सब, सबके हम सराध करवाई देब। अब बढ़िया पूजा करवाउब के नहो सब याद करिहैं, सबके आत्मा के शांति मिल जाए, सब एकदम स्वर्ग में पहुँच जइहैं। अरे मोरी माई हो, देखा ये कहाँ से जोगी वाला कपड़ा पहिर के चला आए। मोटका, ई जोगी वाला कपड़ा ना आए, जजमानी वाला कपड़ा आए। ये पहिर के तो जाई थी पूजा पाठ करवावे। तो छेदी काका चला फिर। अब पूरा पूजा पाठ जौन है एकदम पूरा विधि विधान से करवाओ। हाँ, सही करे जौन हमरे लगे चला आया तोहरे सब। ये पूरे इंडिया में हमसे बड़ा पंडित केहू ना आई ना। बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। अरे बनवारी भैया, अबहीं आजै ना करवाउब पूजवा राजू। का आज ना करवाउब बा? जा यार बुढ़ऊ, तो पहिले काहे ना बताया? ए, त बोला त रहन, तू हमार बतिया सुन्या कि वैसे चला गया, तुरंत अपन लफाटा पहिर के चला आया। ओहो, अच्छा तो कहिया करवावे बा पूजवा फिर? पितर पखा तो लाग गा बा, और सोचत है कि बिहाने करवाई देई जाने। हमहू करवाउब वही सथवा में, हाँ, सुखवा करो अपने पितरन के पूजा। वह हम सोचन कि दोनों जने इकट्ठे हैं, पूजवा कइ लिया जाए, और ताकि इकट्ठी पंडित से कामो चल जाए, बाकी दान दक्षिणो कम पड़े। एक्के लागे वही 11 वगैरह डार दिया जाए दोनों जने। हाँ, सारे बुढ़ऊ, अब पितरन के पूजा करवावत है, हम सारे फायदा देखत है। हाँ, तो बनवारी भैया बताइ दिया केतना दक्षिणा वक्षिणा लेबा। हाँ भैया, बात बात फाइनल कइ लिया, ताकि बाद में कीना कानी न करा। दक्षिणा हम जतना चलत बा रेट उतना लियब, का हुआ सबसे ज्यादा हम थोड़ा लूट लियब, तोहरे सब गाँव घर के मनई हुआ, 100-50 कमाई दे दिहा। अरे भैया, साफ साफ बतावा, हाँ, बाद में वो चक चक वाला काम ना है, हमें पसंद बा। अरे तो दइ दिया जाया 5551 51 रुपया दोनों जने। बाकी फल फूल, सीधा पानी, ये सब तो देइन का परे। अरे भैया, 5551 रुपया तो बहुत ज्यादा बतावत है यार। भाई, हमारे सब मल्हू पांड़े के लगे गा रहन तो कहत रहे 2251 में काम कइ देइहैं, पूजा पाठ सब करवाइ देइहैं, अगियर फगियर। जा सारे बुढ़ऊ, सारे पंडिताई में सारे तोहरे सब मोल भाव करे लागे हैं। अरे भैया, अब रुपया हमरे सबका दिए के बा तो सोच विचार के काम करा जाए ना। हाँ, हमरे सबका सस्ता देखाए, वही उन्हें पंडित से करवावा जाए और का। अब तुहिन खाली एक पंडित थोरो आहे पूरी दुनिया में। अरे यार छेदी काका, ऐसा ना कहा हो राजू, हम तहार खानदानी पंडित होई राजू, जजमान होई, ऐसे करबा तू? अच्छा चला, तहार ना हमार दे दिया, 2251 रुपया दे दिया जा दोनों जने। रे छेदी काका, तू तो बहुत तगड़ झूठ बोल्या हो। कम मल्लू पांड़े के लगा गवा रहा गा अपने सब। तू जौन झूठ झूठ बोल के अपने सबका जाना काम बनवा लिया हो, सस्ते में काम होइ जाए अब। ये तो सारे सुखवा छेदी ना बा हमार छेदी। सारे कौनो काम करे के चाही तो हमार दिमाग लगावे के चाही। किस दिमाग लगाए, 2-2.5 हजार रुपया के अपने सबका फायदा होइगा। अरे का होइगा हो, अब का फुसफुसात आ दोनों जने? अरे कुछ ना हो बनवारी बेटा, तो फिर बिहान का फिक्स करा जाने पूजवा। हाँ हाँ ठीक बा, बिहान फिक्स करा, आ जा सुबेरे हम उठ के भिनौखा आउबे, हम पूजा करवावे। खाए पिए ना रहब तो हमें ता खाना वाना बनवाए दे, तनी पूड़ी सब्जी उब्जी छनवाए रहा। अरे जाता बनवारी भैया, हियाँ पूड़ी सब्जी का जनी के छनवाए राजू, हियाँ नून चटनी जुहाता ही नाहीं ना। अरे यार छेदी काका, पंडित बुलाउबा जजमानी में राजू, पंडित का भोज न खवाउबा, ऐसे भूखे पेट राजू पूजा करवाउबा? भूखे पेट ना, जवन हमरे सबके जुहाए नून रोटी को दे दिए, खाई लिहा। अच्छा तो छेदी काका, हमारा नेवतवा रहे? अरे दुलहिन, अब का हुआँ भंडारा करवावत है, हमरे सबकी नेवता तोहरे सबका खवाउब? अब अपने पितरन का सराध करवावत हवे, इससे सिंपल करवाई दियब कि हुआँ भंडारा पंडारा कहाँ इतना पैसा बा। लेकिन छेदी काका, वैसे भंडारा तो करवाहिन का चाही जाना, बहुत मनई करवावत है, उससे पुण्य मिलत है। हम तो कहत है कहूँ से कर्जा पाती लेके भंडारा वंडारा करवा दिया, ताकि पूजा और बढ़िया से होए, ताकि तोहार पितर दादा नाना जवन है सब एकदम बढ़िया से खुश होइ जाए। अरे नाही भैया, अब खुश नाराज ना करावे के बा हमें, बस जौन आपन करवावे के बा, सराध वह करवाई दिया। भंडारा पंडारा के चक्कर में हमें ना पड़े के बा भैया। अरे सारे सुखवा, कम से कम तय तो भंडारवा करवाई देबे। भंडारा ना पंडारा करवाई दियब का? हमार बाप दादा हुआँ हमरी ताईं जायदाद छोड़ के गा हैं? बताहा, बताहा। अपना तो पंडिताई कइ के लूटत है, आज दान दक्षिणा पाई जात है 1000-500 रुपया। हमरे सबका का बा, हियाँ कौनो कामो नहीं मिलत बा, नरेगो सार बंद होइगा। अच्छा ठीक बा सार, ठीक बा, ना करवा भंडारा पंडारा। ठीक है, बिहान सबेरे ना हम पूजा के लिए पूरी तैयारी करे रहा।